अपने सबके समाज में ना सबसे ज्यादा लोग वह इंसान के पीछे पड़त हैं, जे इंसान अपनी मेहनत से, अपने दम पर, अपनी लगन से, अपने परिश्रम से कुछ हासिल कइ लेत है या हासिल करे के तरफ कदम बढ़ावत है, ओकरे पीछे लोग लग जात हैं। ई आगे कैसे बढ़त है? अरे राम, एके अगर ई चीज में सफलता मिल गए ना, तब तो ई हमसे आगे चला जाए, और हमसे आगे जो चला जाए, तो ई हमार गिनती ना करे कबो, हमका कुछ न समझे, हम्मै सेटे ना, मतलब हम पीछे हो जाबे। कबो कबो तो ई घरेन में भायन भयवादी में देखे का मिल जात है कि अगर छोटा भाई आगे जाए लागत है, तो बड़कवा कुछ न कुछ रोड़ा खड़ा कइ देत है। ई अपने सबके हियाँ के विशेषता है, खास कइके अपने पूर्वांचल का बतावत है। लेकिन अगर केहू अपनी मेहनत से, अपने परिश्रम से आगे जात है ना, तो ओका केहू रोक ना पावत। ओके साथ केउ ना देत, तो भगवान देत हैं, ईश्वर देत हैं, और कौनो न कौनो रूप में आए के ओके मदद करत हैं, चाहे दोस्त के रूप में, चाहे सखा के रूप में, चाहे कुछ ना तो एक अजनबी के रूप में मिले और ओकरे अजनबी के अंदर दया आ जाए और ओके काम बन जाए। काहे से कि उ कर्म करे में विश्वास रखत, उ भाग्य पर भरोसा ना करत। मेहनत करे वाला इंसान कभो भी भाग्य पर भरोसा ना रखत। भाग्य के ओका इतना पता है कि अगर हम कर्म करब तो हमरे भाग्य में जौन होई मिलबे करे, और अगर जो हम कर्म ना करब तो केउ लाए के मुँह में रोटी ना डार के चला जाए। तो कर्म करने वाला कर्मशील व्यक्ति हमेशा मेहनत करने में विश्वास रखता है, कर्म करने में विश्वास रखता है, और इसमें विश्वास नहीं रखता कि भगवान जौन दइहें तौन होबे करे। ऐसा कुछ ना, मेहनत करत रहा। भगवान तो रास्ता दिखावत हैं, भगवान उंगली पकड़ के ना चलौते हैं, भगवान इंडिकेशन देत हैं, संकेत करत हैं कि यह रास्ते जा और हो सकत वहीं तुम्हें सफलता तोहर इंतजार करत है। तो ई होत है कर्मशील व्यक्ति के पहचान। लेकिन कुछ जने कर्म कइके केहू का ना पीछे करा चाहते हैं। भाई, कौनो बड़ी लाइन का छोटी लाइन बनावे के लिए आपका ओसे आगे निकले के पड़े। ओकरे लिए आपका ओसे डबल मेहनत करे के चाही। तो एका लोग नाई करते, बस सोचत हैं, लाव टांग पकड़ के खींच दी, एकरे पीछे कुछ ऐसा गेम खेल दी, ऐसी साजिश रच दी कि ई पिछड़ जाए और हम आगे निकल जाई। ई चलत है। तो ऐसे में ना विश्वास करे के चाही। अगर पीछे ना जाता है इंसान और वो अपने कर्म से आगे बढ़ा जाता है, तो लोग पता है का करत हैं? ओका बदनाम करब शुरू कर देत हैं, ओकरे बारे में उल्टी सीधी अफवाह उड़ाउब शुरू कर देत हैं। अपने हियाँ लास्ट में सबसे ज्यादा जीत कहाँ होत है पता है? अपने हिंदुस्तान में चरित्र पर कीचड़ उछाल दे। अपने आप इंसान समाज के डर के मारा चुपचाप होके बैठ जात है। लेकिन जे कर्मशील होत है ना, वो कुछ ना मानत, वो कहूँ पलट के ना देखत। ओका ईश्वर पर विश्वास है कि आज हम गलत नहीं, कर नहीं तो डर नहीं। वो अपने मेहनत पर ध्यान देत है, वो केथो पर ध्यान ना देत है, चाहे चरित्र पर कीचड़ उछाला, चाहे वही का कुछ आए के कहा, ओकरे ऊपर कौनो फर्क ना पड़ा। और वो अपने कार्य पथ पर अग्रसर रहत है, उन्नति प्राप्त कइके ही वो लेत है। तो हम आपका ई कहा चाहत रहन कि अगर आप मेहनत से कुछ हासिल करत हाँ, ओकरे पीछे कितनी भी बाधा आवे, कितनी भी परेशानी आवे, केहू कुछ भी कहे, अगर आपका ई लागत है कि हमरे ई कहे से हमें अपन मंजिल मिल जाए, हमार काम बन जाए, तो आप अपने कार्यपथ पर अग्रसर रहें। केहू के कीचड़ उछाले से, केहू के बदनामी कहे से, केहू के आपके बारे में अफवाह फैलाए से कुछ ना होए वाला है। जौने दिन आपका सफलता मिल जाए, वही जौन आज आपके बुराई करता है, आपके बदनामी करता है, वही आपसे राय ले अइहैं और वही सबसे पहिले फूल माला पहिरावे के तैयार रहिहैं जब आपका सफलता मिले। ये लिए केहू के बात मा ना आए के सिर्फ अपने कार्य पर ध्यान दें। कहे के मतलब ई रहा। वीडियो कैसा लगा, कमेंट में।